अरे पांड़े बाबा, वोटवा डरे नाई गए रहा का हो? कल्हियाँ बिलगाने नाई, तू दिना भर कहाँ बड़ोकी मारे रहो हो? वोटवा तो भिनहवे डारि आएन काका, का वकर खुशी मनाई सारे का। सरकार चाहे जेकर बन जाए, हमार जिंदगी तो वह चूल्हा चौका, झाड़ू पोछा, धनिया पुदीना में बीतत बाय। अब यही में बीती हमें लागत है, यसे फुर्सत नाई होइ पाई हमें। तू तो गजबै मनई हो पांड़े, अपने घरही टहलिया तो करत बाटे, केहू दूसरे के कइ डारत हो। यह कुल कामे के साथे देश, दुनिया, समाज के प्रति तोहार जौन जिम्मेदारी है, वहू के निबाह करे के परत है। का खातिर तू काहे एतना परेशान होइ जात हो हरदम में? चिरौंजी काका, ऐसा देही पर आगि न धरो, नाहीं पितकोप लाग जाए, का बताए देही पाए। अब तुहैं सबेरे संझा तक नधा रहे के परी ना, तो सारी देश, दुनिया और समाज के जिम्मेदारी ढंढिया है, यक्कै रोज महिया। बात बतुआए चले बिना मतलब के। काहे खरती हम आजाद देश के आजाद नागरिक हन? हमार तो सारी जिंदगिये गुलामी करत बीती जात बा सारे का। यका गुलामी न कहो पांड़े जी, बहुत गलत बात है भाई। जैसा सरकार देश चलावत है, वैसा मेहरारू घर चलावत है भैया। अरे तो महाराज, सरकार 5 साल में बदले तो जात है, जब जनता का मन भर जात है तो एक सरकार हटाए के दूसरी ले आवत है। यह नियम कायदा जब घरहू पे लागू होत, अरे जिंदगी जन्नत होइ जात, जन्नत। 5 साल हवा में बीत जात काका, काव कह दे तुमसे। यह सोच सोच हम इतना दुखी रहित है कि काव कही। अच्छा, अच्छा, तो तू यह नाते ढेर दुखी हो कि ओका बदले कौनो ऑप्शन नाहीं है तोरे पास। एक बात तो यका हम मान गए पांड़े कि तुहसे बतकही चाहे जहाँ से शुरू करो, तू ओका गिरैबो लायक मेहररुए के ऊपर। अरे जवन पाए के बाटे कौने साथे प्रेम से गुजर बसर करो, काहे जीव छोट कर लिया था थोर थोर बाती करती तू। दूसरे के मुँहे मकुनी सबका मिठात है चिरौंजी काका, समझ में तो तब आवत है जब अपने खोपड़ाई पाए गिरत है। गजोधर पांड़े इतना आजाद ख्याल आदमी रहे, उड़त रहे, खात रहे, मौज करत रहे, पूरा ऐशो आराम रहा जिंदगी में। बस वह एक दुर्घटना होई के पूरी जिंदगी बदल के धई दी सारे कहिया। यस है काका, हमार खोपड़ी सनपाती है, कुछ सूझत नहीं, काव बोली, काव न बोली। तोरे सब अबहीं जाओ, संझा भरे में जब दिमाग ठंड होई तो हम अपने मिलब तोसे सबसे बातचीत करब। हाँ, हाँ, पांड़े, 3 घंटा लागत है मस्किनवा से लौटत में, कहाँ गुलछर्रा उड़ावत रहा तू? मने गुलछर्रा उड़ावे लायक तू हमें छोड़े हो, जौन गुलछर्रा उड़ाइब हम। साइकिल पंचर होइ गए रही, यही नाते देर लाग गए है हमें। कपड़वन में चिमटी नाहीं लगाए पा रहा, हमार साड़ी गिर परी है, तमाम माटी लाग गए हमहन। वका इज्जत से दोबारा धोए के वैसे फैला दिहो। जब यक्कहु चूर माटी लाग रही गो हमहन ना, तो तोहरे देही भरे माटी लागी, का बताई देते। नहीं, नहीं देवी जी, माटी गोबर लगावे के नौबत नहीं आई। तू चलो प्रेम से वाला रहो, हम ओका धोए धा के दोबारा से फैलाए देते। गलती होई के भुलाई गन जल्दी जल्दी महिया। भुलाए काहे न जाओ तू, मन मोर महुआ चित भुसैले हरदम रहत है तोहर, मन में कुछ और चलत रहत है, तब काहे न भुलाए जाओ। वका इज्जत से धोए धाए डारो और ओकरे बाद खाना बना लेके आओ। अब यस गलती कब्बो नहीं होई देवी जी, चलो बैठो, तुरंत पेश करी था खाना दाना हम। काका, अब चलो ऐसे चली, नहीं तो मामला गरम दिखाई पड़ता कुछ हमारे। हाँ भैया, चलो, चलो।